बड़ा गर्मी है ससुर, का बताई। कान के कोई फोन नहीं होता। हेलो। हेलो। हेलो, जय राम। जय राम, जय राम। का हाल है? ठीक है भैया, अपन बतावा। ठीक ठाक है, अपन कहा? अपन ठीक है भैया, कहा थे? हाँ, बतावा। सड़ुआइनिया के लड़कवा देखे कहे रहे यार। हाँ, हाँ, कहे तो रहे यार। सरियाई है। अच्छा। हाँ, हाँ। तो हम पे बता दी तो का? हाँ। तैयारी उयारी के रखा। अच्छा, ठीक है, कई लेब तैयारी, कौनो दिक्कत ना है। हाँ। तो कितनी देर में लिया के होगा? अरे बस, बहुत समय ना लगा, आधा पौना घंटा में आ जाबे। अच्छा, ठीक है, अब। हाँ, पे व्यवस्था बनाए के रखा, तैयारी करके। ठीक है, ठीक है, चलते हैं, हाँ। ठीक है, ठीक। ठीक है। जय राम। कहाँ गए? सुनती है? हाँ। का ते उ तोरे बहिनिया के देखे आवत हाँ, जौन बताए रहे तोका। अच्छा। तो तई पानी दाना के व्यवस्था कइला, कहाँ गए उ तो आए? वाह, वाला जी तो वहाँ घर है। उनका तई कह दे ढंग से तैयार उयार होइ जाए। अच्छा। हाँ, उनका देखे आवत हाँ। ठीक है। ठीक है? जाता। अब पानी उनी के तई ढंग से व्यवस्था कइ दे। ठीक है, जा। ठीक है? ठीक है, जा। ठीक है, हम और तई कुर्सी उर्सी और लगवा दी। ठीक है। ठीक है? हाँ, देखी तो। कसो कोलई, कोलई, अरे कहाँ है हो? अरे घर जोड़े भाई बा। जय राम, जय राम, जय राम। अरे कब से फोन के भाई, तू अबे हमका लागत है तैयारो नहीं अरे ये देखा तैयार, ये पगड़िया बांधत रहे, ये आता है। हाँ। चला, चला, चला। चला, हम लोग कब्बे फोन कर दे, सब तैयारी करके बैठा हमें। अरे हम से तैयार है, ये देखा लौंडो तैयार बा हमारे। चला, चला आवा। मैं चलाई जा। नहीं, तू ही चलावा, बुढ़ापा में नहीं कतो गिरी परी, हाथ गोड़ तोड़। बैठा, बैठा, बैठा। चला। ये आ घर भैया, ये आ रास्ता। ये सही है यार। हाँ, हाँ, बस ये है भैया। उतरा? चला उतरा भैया जाने। हाँ। लेकिन भाई लोग तई अपने समझा दे, बहुत लुगुर सुदुर जिन करी है। समझाई। हाँ। चल आवा। अब आओ। आओ, चला। हाँ, पहुँच गया। जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम। जय राम। बैठा जा, बैठा। बैठा, बैठा। ए पा बैठ। भुइयां बैठ जाई। वहीं जौन रपोटा मारा बहिना। हेलो। भुइयां में बैठी हैं। बैठो भैया, बैठो। और का हाल चाल बा? हाल चाल सब बढ़िया बा। हाँ। रस्तवा बहुत खराब हो गया है। रस्तवा का करबा, जनते है, नेती हाँ, अब हमारे तोहरे हाथ में थोड़को हक बन जाए। गाँव देश के रास्ता जनते हैं, नेता होता बनो, ये तबे बने। कोनो परेशानी ना भया। नाही, नाही, कोनो परेशानी ना भवा। कहाँ ते भवा? हाँ, बोला। और सब ठीक ठाक है? एकदम चकाचक है। खेत बारी का हाल चाल है? ठीक ठाक है। बेरन ओरन डाले कि नहीं? नहीं, बेरनिया पड़ गया है, थोड़ा जनते हैं, बड़ा गर्मी है। हाँ, गर्मी तो है ही है। हाँ। तो ठीक ठाक भया है कि नहीं? हाँ, जामी है। हाँ। चला ठीक है, हम तो अबे नहीं डाए पाए है भैया, गर्मी की वजह से नहीं डाए। हाँ, सही है। कहा तही? लिया आया है, देख लड़कवा। वहाँ पर पूछताछ ले, बतला ले। तो सही लागत है, लेकिन लड़कवा तो ये लागत नहीं भैया, अबे 17-18 साल खइये बा। देखा था, दाढ़ी ओढ़ी पाक गई। अरे, तो आज के जमाने फैशन हुआ है दाढ़ी भैया हो, नान गदेल पैदा भएन तबो उनके दाढ़ी बार पाके लाग, वो पजिन जा। सही कहा। जानता है, लड़कियों तो भाई हम तो हमरे हिसाब से ठीक है। अब देख ले तू, और आप बोल बतला ले, सही है। जौन हो आप। लाइटे ना, ना का भाई बा? भैया, गाँव में जनते हैं, लाइट वाइट के बड़ी प्रॉब्लम होत है। हाँ, सारन लुपुर लुपुर करते रहा, हाँ। मर जा सारे। कहा थे भैया? हाँ। अरे, बोले बतलावा जाए, कुछ पानी उसानी की व्यवस्था के है यार। अरे, मंगावत ही, पनियो मंगावत ही, आवत यहाँ तुरंते देख ओख ले, जानता है, गर्मी आए बहुत। अरे हाँ, ठीक है, लेकिन कम से कम चार मनई दुआरे पानी वानी पहले आवत है, काहे परेशान है? मंगाओ पानी वानी, पी लीन जाए, फिर ओकरे बाद फिर जोनते। यार। अरे तनी पानी वानी लेके आऊ। हे हियाँ, आ सुन ला सारे कान खोल के, इतना बढ़िया घर दुआर मिला बाटे, अब की ठुकराए जिन, कौनो गलती करे ना। पहले हमका भैया लड़किया दिखाई देते हैं। हाँ, हाँ, तोका लड़किया देखावा जाए, ओके महतारी ना आए, पकड़ा जिन। हाँ, सही भैया। हाँ। लड़किया नीक होए। अरे यार, अबे जहाँ तू हा, वहीं हमहू अही। अबे देखे नाहीं ना, सिर्फ फोटोइये में देखे ना, फोटोइये में तो लेकिन ठीक ठाक देखात रही। नीक देखात रही, ओकर चाल चलन बहुत मस्त रहा, काठी बहुत अच्छी बा। हाँ। हमरे लायक बा। अरे सुनत यहाँ। ए, घरों में सब बहिर ए बाबा, है। ए। हाँ? ओ, देखे रहा। हाँ? अरे, सुन ना ये। ई दुल्हनिया ना बाटे। हमका दुल्हनिया एकदम सुंदर दिखा दिया, हम जाने। भाई! का यार, अगुआ हमका लगा सुंदर दिया। या है। करोगे का? नहीं, मारा सारे ने क्यों, महतारी या? महतारी या? अरे महतारी इतना सुंदर, हमार दुल्हनिया कितनी सुंदर। सारे ना दे, सबका समझाए हम। बैठे रहा सामने ना, सारा जूता, 25 जूता, सारे तो कहाँ? आयो रे माँ। अरे भेजा पनिया लेके जल्दी आवे। ले पनिया आ गया है। और ये लड़किया भैया देख ले। अरे वाह। लड़किया देख ले भैया। बैठा सारे, पहले पानी दाना पी ले। इतना उतला आना, हाँ। अरे राजा। पकड़ा। पिया भाई वाह। पनिया, हाँ, पनिया पी ला, पी ला। पनिया पिया। तनिक छू ली भैया। साले हिया। भैया। बैठा रहो शांति सबे। पहले पानी पीऊ। अगुआ यार, तू तोका अरे गदेल हन भैया, बे जानत हन, नए नए शादी बियाह। कहत है भैया, हाँ। बोले बतलाए के समय कम बा। हाँ। आ गदेलिया के बैठावा, हाँ, तो दोनों जने बोले बतलाए। आवा, हैं? बेटी बैठा। आवा। चला। अरे सुन ले, हाँ, ठिकाने से बतला ले। ताज पाँच रस रिश्ता ता खतम भा बा के जान ले, आपकी छठाई आटे। इतनी ज्यादा ये बूढ़ा बहुत देखा ता तन चिया। चुप। का ते भैया? हाँ। गदेलो कह दे बोल बतला ले। बतला ले सारे, बतला ले, नाहीं बाद में हमका ना कहे। बतला ले, बतला ले। बतला ली भैया। हाँ, हाँ, बतला ले, बतला ले। कैसी बतलाई? अरे यार, लड़की से बतला बा का, ओके माँ बतला बा का? बहुत सुंदर क्या है। मारो सारे जौन जूता धोखा ना, जितना कही उतना करा। और बतावा, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। कहत ही भैया। का बा रे? कहत ही हम कुछ अकेले में बतलाए चाहत ही। अकेले में? हाँ। अरे सारे लाज लागत है का तोका? अब यहाँ का बतलाई, सब सामने अकेले रहे अपन। अच्छा जा बतिया, जा। जा, जाई? जा। ठीक है, जा कहीं। जा। आ सारे तारी देखे, हिसाब से रहे। ठीक है, अरे हाँ, सारे बहुत लबलबहा। जा, बतलाई क्या, जा। ओके, जा, जा। आवा, अब अकेले में बतलाई, में शरम लागत है हमसे बोले में। अरे कुछ तू बताऊ कुछ। का बताई हम? अरे कुछ बतावा, और हमका बहुत जमत किया। मगर हमका तू ना पसंद है। अरे राम हो, हम ना पसंद ही? हुआँ तो बहुत खोचियावत रहू, हियाँ पसंद है ना आई। छुनार नेनुआ इस तोहार मुँह में बात अरे, का बताई, छुनार नेनुआ ही का वही। हमका तू भाई पसंद हिया बहुत, का बताई। काहे मुँह ना निचुअम करे यहाँ? का करी ऊपर कइली? अरे तू तनिक हमका देख, हम तोका देख के जब आँख लड़ जाए ना, वहीं से होए। अब तू नीचे करे रहबू, दिल में दिल ना मिले, समझ ले। तनिक देखत रहबू, एकदम तक में ऐसे प्यारे होत है, कहा चाहे झुरान नेनुआ हो, चाहे झुरान पोहा हो। पढ़े ओढ़े बाटू कुछ? हाँ, पढ़े ही। केतना ताई पढ़े बाटू? पचवा फेल। तू कहा ताई पचवा ना है, स्कूलो न गए हो तू, तबो हम तोहसे बियाह करब। तू देखाते ऐसे ना झुरान नेनुआ है। कुछ कहत या? ना है, कुछ सुने हा का? ना है, सुने ना है ऐसे। और बतावा? ठीक है। गजब का सूट पहिरे बाटू, अरे राम। दूर रह के बात करा, ठीक है? साड़ी पहिर लेबू तो जान मार देबू। हम तो तोरे पीछे पीछे घूमत रहा वैसे वैसे। सूट में इतनी जमत है राजा। से बियाह हो जाए तो महू गाँव गाँव के लौदा कहिए, "अरे जौन माल लाए बाटे साहब।" अरे चुप रहा, फालतू ना बोला, ठीक है? कहत ही कि गाँव के लौंडा आरी बगल कौनो गाँव पड़ोसी उड़ोसी से फंसी त नाय बाटू? चुप रहते, ई सब का बा, हम एकर सब ना जानी थी। अरे पूछत ही, ना जानतू का? मान ले कतौ सेटिंग हुआ आरी बगल तो। ई का बाटे? तोका नहीं मालूम? ओक्का बोक्का खेले बाटू? एकर सब जनबे ना करी का बा। एकर मतलब माल बस मिला बा। सही हमार भइवा कहत रहा, बहुत बढ़िया माल तोका देवाई दे, देखुआरी। अरे बियाह हो जाए, जब पहिले दाम मारब। कहाँ रे? अरे भैया, अरे भैया, काहे मार? कैसे हियाँ? अरे भैया, देखुआरी करे आ रहे, आए दुल्हन से बतलाओ अपने। घर दुआरवा गाँव में छोड़ के हियाँ आया। अरे अकेला न बतलाबे, अकेल में बतला, पूछब हाल चाल। तो अकेल में ही बतला, कहा था। आयो माँ, सही कहता है। हाँ, सही कहा था। तोरन घरे आया है? हाँ। देखुआरी होती है तो इनके? हाँ। जो यार पासे पलट गयो। अच्छा, जाने समझते नहीं आ जाते। अरे एक दिन अबे दो चार दिन भो एक मैटर से पकड़े रहे हम, तुम्हें जानता है? तो ये भी यार, तू तो आई गया आज लपेटे में। तो मतलब, ट्रेन में धक्का करे को तो जाई झाल दे में। अरे बस क्या ले होते हैं? बस लाई। मगर कतो मिलबे पीटे जाबे करबे। चला ठीक है, कोनो बात नहीं, अच्छा लगा। कोनो बात। चला ठीक है। भाग जाना है, मारो बेड़े। देखो। चला ना, और कूटा जाए। तोहरे गाँव के लौंडा पेल के चला जाए, तू तनिक नहीं बोल पाऊ। हमरे सजनवा। चुप रहा, का बोली, पता लग हमहू मारते तो। कैसे मारी जा? देखू, पेला गए, तोरे गाँव के रहे ना, यार, बदल के। तो से सहूर है। सहूरवा का, जैसे तोहार चेहरवा, ऐसे तोहार चाल है। तोहार जौन कमर बा, गाँव के लौंडा पगलइये ने। अच्छा, चला, ठीक है, चला घरे। चला। लखत बाटिन। पावे दे, आवे दे, बताई। का भाई कोलई? हाँ भैया। अरे देखा, गदेलन बुलावा, अगर बोल बतलाए लेहे होए। अरे गा, हाँ, बतेला है, हम बतला ले नहीं, बिहान का हमारे तो दोस्त मिले। हाँ, ये तो मिले हमारे तो। रुका, हम बुलवाओ, तै जा देखा हाँ, तो। बुलाओ भैया। जा लिया क्या बा? गए, हाँ, लिया है, अब देखा। हाँ, ठीक है। हाथ गए दोनों जने। ठीक ठाक बा ना? हाँ भैया, एकदम ठीक है। मगर हमका ना ठीक है, हम बियाह ना करब। का हुआ? वैसे का। अरे, इतना बढ़िया लड़का है, कैला? हाँ, वो देखाता है यहाँ जैसे पीपर धुरान में चढ़ा है। जा तो ई कर लिया, ठीक है, हम तो ये तोका कोलई भाई समझाए रहे ना। का समझाए यहाँ कटहा? ये सब बताए रहे कि इनका तहीं देखे रहे। भैया, इनके साथे हमार बियाह न होत, हम फांसी लगाओ तब हम मर जाता। का करे भैया ससुर? करवावा चाहे जैसे करवावा। कहाँ से करवाई? कनो पड़ गया ना फांसी। हम लोग भाग जा। ले, भाग, भाग जइहें लड़की। ले, भाग जइहें। जहाँ जाबे ये हियाँ आई आलू छोला है। तो अगुआ कहीं ले पटाई ले भैया, तोरे हाथे आए। पटा ली। है ना, हमका रखे के बा, हम पटा ली। इतना पसंद है, हम देखे बा, लोभाई जाई। तू लोभान या, उतना लोभान जा। ये तो भाई सब गए अकेले में बतलाने कहा दिया, हम बहुत पसंद आई तोका। पूछा भाई बा, पसंद बा कि ना? पूछा भाई। पसंद आए तो का कि ना, साफ साफ हमका ना बतावा। पसंद आए, बियाह ना करब इसकी। वाह, वो तो कहत बा कि हम बियाह ना करब, पसंद ना, तू ससुर अपने मन से कहत बाटे। अपने मन से ना बतलात रहे भैया, बात भाई कहीं बहुत पसंद है हमका। ये लावा भाई, पुछावन गए मुँहे, पुछावा डायरेक्ट। ये कहती है बा। आवा, ये कहती है तो बा। वही ना करब। खड़ा हो पहले। पूछा, पूछा। पसंद ना आई तोका? नाही, हमका तू पसंद ना आया। का बा, देखत या इतना बढ़िया सुंदर। तू वैसे तो खाता है, हाथ बैठा ससुर, और कितना मुँहे बेइज्जती करा हुआ, बैठा बाहुबली। भैया, हम तो रोइए देखात ही। बैठ जाना है, तोका मारा मारी चार देगा तोका। अपना बच्चा पैंट शर्ट पहने ही देखा था। तोहरन आदतिन सारे सतवा रिश्ता ने हमारा जात बा, मुँहे तोहरे बैठा। अगुआ। हाँ भैया, कहा। भाई देखा, एका पसंद ना है, हम शादी उदी करब ना, ये हमका लंडू लागत है। बताए रहे जौन, लेकिन संभारे रहा भैया, लेकिन जहाँ जहाँ देखी तो कुछ न कुछ कमी जरूर है, उ सब होइन जात है। एक हम का बताई? कहे रहे कि बढ़िया लड़किया है और देखे सुने लायक भैया बढ़िया है, लेकिन अब अंदर का कमी है, अभी दूजे ने बतला ना, हम तो का जानी। अब बियाह नहीं है, ठीक। बन गए तो ठीक है, ना बनी तो अगुए मार खात है। तोरे साथ हमरो बुराई होई। बतावा। अब बिना बियाह में रहा। चला ससुर, चला। चला। जय राम भैया। जय राम, तो आ ओढ़ी बिछाई। अरे रे, का करे बे, हमार का गलती बा भाई? नाइट करत हुआ तो कह दे, हमरे साथ हमार। ऐसे बात करता है। चल, आवा, चली। देखो। का देखी? अब देखे तो पहले लग रहा है, का देखी? का बताई हम, चला, एका कुर्सी पानी धरा, इतना खर्चा बाबा, फालतू मामा। आयो रे माँ। यार, एक बकलोली का यहाँ से आई। चला, दूसरा देखा जाए, चला, चला।